हो बल्लम, ई का करता है? गोबर काढ़त ही यार, जीव उबिया दीन है घरा वाले, कहा थे ना लेट होइ गया है, कहेन गोबरे काढ़ दे। गोबरे काढ़ दे, सोने कल तुहे खोदे बिना है। अब का करी, या देखत है, मुँह गोड़त ही हमार। हाँ। अब हमार बम्बई से बुलावा आ गया है, जानता है? अच्छा, के बुलाए? राजपाल यादव, कहेन आवा, सुपरस्टार बन जाबे। हाँ। तौन टिकटे ना पावत ही, जाई थी जब ना हुआ जो ना टिकट ले प्रतापगढ़ जंक्शन पे ना। हाँ। सबसे पहिले पहुँचते 36 दलाल घेर लेत हन। अरे यार, तब तो तोका यार कंप्लेन करे के चाहिए का है? कंप्लेन का, जो ना एसपी ऑफिस तक हम जाब, अब रेल मंत्री से डायरेक्ट बात करब। हाँ। हाँ, एक के दुई लेत हैं, 10 दिन से लाइन लगाए, यही जैसे जाए, सारे दुई तमाचा रसिया मार के हमारे नंबरवे काट देत हैं। ये यार, तो बहुत गलत है भाई। नहीं तो हम बम्बई तो जान ले, समझ ले, हम आजो जाए सकित। ये भैंसिया चढ़ चला जाते बम्बई। अरे, तू हमका जानता है, जो ना यो लखत क्या है? लखत यह है, गड़रहवा में हमका भी तलौना में फेंक दे, देखत है, फिर आउट लेत यह है। हाँ यार, है तो डेंजर भैंसी। बहुत मरकही है, लेकिन मयाबो करत ही। हाँ, हाँ, मया तो। ये सब बात है, बहुत तकलीफ में ही गोबरे काढ़त ही दिन रात भी आजकल। हाँ। तो यार जानता है, एका सब छोड़ा यार, हम तो डेयरी खुली है, हमें चला जा। अरे भैया, हम चला जाब त हमारे दिन रात काम करत करत गाँड़ पाटा हो गई। और का, हमार जान ले, हमका सूली पे लेटे के पड़ गई। और का, हम न जाए पाऊ, हम ये हमार ठीक है भाई। तो चला फिर बम्बई आओ, निकल जा, चालू में चला जा ना। चालू में का हुआ जाई, जो ना जूता लात खाए। वैसे हमार जो ना वजन 15 किलो बा, का चाहता है 2 किलो हो जाए भैया। हाँ। ये गोबरा उठा दे आज यार, कमरिया दिन अब काढ़े एकदम पिरा दी, उठे उठी ना पावे। अबे तो हुआ शरीरो बाकी जा तोरे। चले एका फेंक काई पहले तारे, ले। रुका रहा, बहुत वजन है, अरे यार। ले। अरे यार, बहुत वजन है। देखा ना, भैंसियो ला। अरे यार, का होता है तेरा मतलब? बहुत वजन है, गिर गया अब। अरे यार। ई तो गिर गया तो इतना वजन हमरे बस के ना है, ना लग गया नौकरी तो, नौकरी ओकरी तो छोड़ा। पानी लाओ, पानी लाओ। पानी, पानी लाओ भाई। या बा। मारा मुंह में मारा इनके जो ना। छिट्टा मारा, छिट्टा मारा भाई। बल्लम के। अरे, ई कहाँ बरसे लाग? तू बम्बई चला के रहा का? बरसत है का? बरसत है यार, ता मुंह धोए। काहे? हाँ? कहाँ रहे हम? गिर परा रहा गोबरा लइके। कब? अबहीं नहीं। गोबर आई? और का? ये तो हमार ड्यूटी लाग रही, हियाँ कहाँ पहुँच गए? अरे यार, गोबर काढ़त रहा तो भुला गया का यार? पता नहीं यार, कहाँ गए रहे हम। वाह, हो तो आवत रहा भैंसिया के लगा गोबरवा काढ़ के। ये भैंसिया के कहीं हो? तोरे तो अहिन। तो हमरे समझ में ना आवत है कहाँ आई। अरे यार, जो